आज मेरे घर में दुल्हनिया आएगी, आज मेरे घर में दुल्हनिया आएगी। दुआरे पे बैठी सास रानी सोचे, दुआरे पे बैठी सास रानी सोचे, आज मेरी सेवा करने वाली आएगी, आज मेरी सेवा करने वाली आएगी, आज मेरे घर में दुल्हनिया आएगी, आज मेरे घर में दुल्हनिया आएगी। का हो बड़कौ, छोटकी पतोहिया आ जाई, तू हमार सेवा नाहीं करबू? काहे नाहीं तोहर सेवा करिब अम्मा? अबहिन तक तोहरे दुई पतोह रहेन, अब तीन पतोह होइ जइहें। केउ हाथ दबाई, केउ गोड़ दबाई, केउ गटई दबाई। अरे ऐसे हँसी करत है अम्मा, तोर गटइया का सही में केउ दबाई? नाहीं, नाहीं, अब तो हम आपन सेवा केहू से करइबे ना करिब। यहाँ तीन जनी जुटत हैं, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा होइ जाई। जब तक दुई पतोह रहे तब तक ठीक रहा, आखिर तोरे मुँह से निकला कैसे कि गटइया दबाए वाली बतिया? का हो अम्मा, अबहिन तक बिदैया ना भय, केहू आवत ना गइन, छोटकुओ कुछ ना कहत हन, कब बिदैया होई, कब ना होई। आखिर दुल्हनिया आई कब हमरे लोग के घरा? अरे बिटिया के बिदाई है, रोवत गावत भेंटत घाटत देरी तो होइबे करी। आइ जाई दुल्हनिया, इतनी घबरान काहे हेउ? सबके अपने नाहीं समझे हेउ का? तोहार ससुर कहत रही, जब तोहार बिदैया होता तोहरे एक बूंद अँखियो नाहीं गिरा रहा। अँखिया गिरावे के तो बहुत कोशिश किहे रे अम्मा, लेकिन का करी, जब हमरे अँखिया में अँखिए नाहीं रहत, कैसे गिरी? सब रोवे तो हमरे हँसी छूटे, हमार माई, मौसी, बुआ, चाची सब रोवे, तो हमहू सोची कि हम रोई, लेकिन हमरे हँसी छूट जात रहे। ताक तुक देखे अँखिया में तुक लगाए दिए रहे, ताकि पता चले कि नाहीं दुल्हनिया रोवत बा। का हो बहिनी, जब तोहार बियाहवा होई, बिदैया में तू रोइबू तो? सबके अपने नाहीं समझे हेउ का? अगर ना रोई, पिछवा से चिंगोटी काट लिए, तो अपने आप रोवे लागी। नाहीं, नाहीं, केहू के चिंगोटी ना काटक होई। घुघुट काढ़े रहब का, केहू देखत बा कि हँसत है कि रोवत है? ए अम्मा, ए अम्मा, ए जीजी, जल्दी चलो, छोटकऊ दुल्हनिया लेके आइ गई। दुल्हनिया आइ गए, हमरे लोग के पतो नाहीं चला। का हो अम्मा, मोबाइलिया बंद कइके रखे हो का? मोबाइलिया में चार्जवे नाहीं रहा, यही से बंद कइके धइ दिए रहे। दुलहिन धीरे धीरे चलो ससुरे गलिया, दुलहिन धीरे धीरे चलो ससुरे गलिया, ससुरे गलिया हो भसुरे गलिया, ससुरे गलिया हो भसुरे गलिया। दुलहिन सासू से बोलिहा मधुर बोलिया, दुलहिन सासू से बोलिहा मधुर बोलिया। दुलहिन धीरे धीरे चलो ससुरे गलिया, दुलहिन धीरे धीरे चलो ससुरे गलिया। ए फैशनदार भाभी, उतरो तू कार से। ए फैशनदार भाभी, उतरो तू कार से। कोहबर में जाना भाभी, पौआ संभाल के। कोहबर में जाना भाभी, पौआ संभाल के। ए फैशनदार भाभी, उतरो तू कार से। ए फैशनदार भाभी, उतरो तू कार से। कोहबर में जाना भाभी, पौआ संभाल के। कोहबर में जाना भाभी, पौआ संभाल के। सासू जी के पैर छूना, मम्मी अपनी जान के। देके आशीर्वाद लेना, आंचल फैलाए के। सासू जी के पैर छूना, मम्मी अपनी जान के। देके आशीर्वाद लेना, आंचल फैला कर। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, बाजै ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, बाजै ना पायलिया। पापा मम्मी छूट गए, मायका भी छूट गया। पापा मम्मी छूट गए, मायका भी छूट गया। आ गइलू ससुर जी के गलिया हो, बाजै ना पायलिया। आ गइलू ससुर जी के गलिया हो, बाजै ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, बाजै ना पायलिया। धीरे धीरे चल रे, छोटकी दुलहिनिया के लइके का बहरवे खड़ी रही? जिज्जी हो, अब हम छोटकी नाय हई, मझिलकी हई। अच्छा ठीक बा, ते मझिलकी है, दुलहिनिया के लइके भीतरा चल। ऐसे कैसे भौजी जइहें? पहिले हमें कुछ नेग दें तब जाए देब। अरे बहिनी, यही दुआरिये पे लेबू, कोहबरवा जाए दे, वहीं दियाए देब। आओ चलत जा सब केहू भीतरा। कहाँ गइन सब केहू? केहू तो इहाँ देखाते नाहीं। कब से इहाँ बैठी है, केहू अउते नाहीं। काहे मुँहा लटकाए के बैठी हेउ? पलंगिया फिट करत रहे, नाहीं त रहबू कहाँ? ई तो हमरे भौजाई के कमरा है, इहाँ हमरे लोग के नाहीं रहे के बा। हमार माई हमरे लोग के कमरा अलग बनवाए बा। अब से तोहार इहे घर है, अपना ही घर समझो। इहाँ सबसे मिलजुल के रहिउ, हमरे माई से, हमरे भौजाई लोग से, हमरे बहिन से, तो बहुत इहाँ तुहें आराम से रखिहें। इहाँ केहू से लड़ाई झगड़ा नाय करबू, पटीदारी नाय करबू, जे जौन कही उनके बतिया सुनबू। ले आवा बहिन, मेहरारू आए ना कि चूल्ही में घुसर गयो। चलो निकरो यहाँ से। अरे नाही भौजी, एन्हे समझावत रहे कि ई घर में कैसे तू सबके संगे रहबू। ओका हमरे लोग समझावे खातिर है, जाओ पहिले यहाँ से निकरो तू। अरे भौजी, कुकुर बिलार है का जौन यहाँ से भगावत है? तनी हम अपने मेहररुआ से 2 मिनट बोल बतियाए नाहीं पाइब? अरे बोले बतियाए तो पूरा जिंदगिये पड़ा बा, अबहीं तू यहाँ से निकरो। मेहरारू देखी ना कि पुछलग्गू बन गई। अरे दुलहिनिया कुछ खाए बा कि ना खाए बा, ओका खाए पिए के हम लोग देब कि नहीं? बतियाए के जल्दबाजी पड़ा बा। दुलहिन कुछ खैबू, खाए पिए के तोहार मन कहत बा? एका अपने घर समझो, लाज शरम ना किहू। नाही नाही, अबहिन हमार कुछ खाए पिए के मन नाही करत बा। अरे दुलहिन, रसम के नाम पर त तुहे मुँह जुठारे के पड़बे करी। काहे लजात है भौजी? यहाँ तोहार मन लागत बा कि नाही? तुहू गजब के बात करत हो बहिनी। अबहिन आजे आइन, आजे मन लागे लागी? अरे 2-4 दिन, 6 दिन, 10 दिन रहिए, रहत रहत तब मन लागी कि आजे लागी? चाहे जौन कहो जीजी, दुलहिनिया जौन अपने नैहरवा से गहनवा पहिर के आए बा, देखे में बहुते सुंदर बा। उ तो हम देखबे ना किहे, का करी, कामे काजे के घर है ना, उतना देखे कहाँ केका टाइम रहत है। लेकिन गहनवा बहुते भारी बा। ई जौन गटैया में पहिरे है, ई 5 लाख का है, हमार माई हमें दिए बा। 5 लाख के गहना? और नाई तो का, कौनो रेडीमेड गहना थोड़न है, हमार my order दे के बनवाइस है। लेकिन ई हरवा में के त एक ठो नगा निकरा बा, तनी देखी तो। अरे माई रे माई, ए भौजी, ई गहनवा तो नकली है। अरे नाही बहिनी, 5 लाख के गहना तुम्हें नकली देखात बा? तू हमरे बतिया के विश्वास करो या ना करो भौजी, लेकिन ई गहनवा नकली है। का हो दुलहिन, हमार बहिनी का कहत हईन, तोहार माई तुम्हें नकली गहना पहिरा के विदा किए हैं? अरे नाही, उन्हें कहा दो तो, हमार माई हमरे सामने ऑर्डर दे के बनवाइन है और उन्हें नकली देखावत बा। कौनो माई अपने बिटिया के नकली गहना पहिरा के विदा करी? तनी देखी तो छोटकी तोर गहनवा। अरे हाँ मझिलकी, बहिनी तो ठीके कहत हईन, ई गहनवा नकली है, रोल्ड गोल्ड का है। जीजी, ई तो हमरे लोग के संगे दिन दहाड़े धोखा होइ गए। का रे छोटकी, तोर महतरिया तोका नकली गहना पहिरा के पठेबे, अब कहते 5 लाख के गहना है। ए अम्मा, ए अम्मा, जल्दी आओ, ई तो गजब होइ गए, दुलहनिया नकली गहना पहिर के आए बा। हम लोग तो बहुत बुरा ठगाइ गए। का होइ गए बड़की, काहे बोलावत है? यह देख लो अम्मा, दुलहनिया नकली गहना पहिर के आए बा, कहत बा हमसे कि 5 लाख के गहना ऑर्डर दे के एकर माई बनवाइस है। ई तो बहिनी बताइन तब हम लोग जाने, नहीं तो हमरे लोग खियाले नहीं किहे रहे। का कहे बड़की, दुलहनिया नकली गहना पहिर के आए बा? अरे हाँ, ई तो सहिए में नकली है, एकर दाम तो 500 रुपया नहीं होई। बताओ, जौने के मारे कुल आपन पैसा कौड़ी छोटकू के बियाहे में लगाए दिए, ये नकली गहना खातिर। का हो दुलहिन, ई का हम देखत हई? हम डाला पर 10 थान गहना चढ़ाए, आ तोहार माई नकली गहना पहिरा के पठाई दीन। अम्मा, उ नकली नहीं, असली है, 5 लाख के गहना है। जात है यही लगे तोहरे बपुआ के फोन लगावा, नकली गहना पहिरा के अपने बिटिया के पठाई दिए हईन। ए बड़की मझिलकी, यही लगे सोनरा किहाँ चलतो देखाए कि यही गहनवा असली है कि नकली है। अब अगर कहीं नकली निकला तो इनके बाप का हम छोड़िब नहीं। अरे बाप रे बाप, ये लोग तो जान गए कि गहनवा नकली है। अबहिन ससुरारी में गोड़ रखे ना कि ननदिया हमरे पीछे पड़ गए। यही से बहिनी, जौने घर में ननद बैठी रहतिन, उ घर में बियाह करही के नहीं चाहिए। यही लागे फोनवा के अपने बाबू से बताए देते कि बाबू हो, ये लोग जान गए कि जौन गहनवा पहिर के आई, उ नकली है। हेलो, के बाबू? हाँ बिट्टी, हम तोर बाबू बोलत हई। ससुररिया पहुँच गए? हाँ बाबू, ससुररिया तो पहुँच गए, लेकिन कुल पोल पट्टी हमार खुल गए। सब जान गइन जौन गहनवा पहिर के हम आए है, ई नकली है। बिट्टी, तै तनको चिंता ना कर, हम हई ना। अब जान गइन तो एहमे का होइ गए, अब तो तोर बियाहवा होइ गए। बाबू, हमार सास और ननद और जेठान गए हैं सोनरा किहाँ, उहाँ से आए के अब्बे तोहरे लगे फोनवा करिहें। फोनवा करिहें तो करे दे, ओकरे लिए तोका चिंता करे के जरूरत ना है, हम हई ना। नकली गहना कैसे असली गहना बनाए जात, ओका हम न जानित है। तब तो ठीक बा बाबू, यही मारे तुहें बताए दिए। अच्छा, फोनवा रखत हई, नमस्ते। देखिउ अम्मा, सोनरा काव कहिस, ई गहनवा नकली है, एकर दमवा 200 रुपया नाय होई। ई तो तू पुरहरे ठगाए गऊ अम्मा, तू अपने पतोह के दिउ असली गहना और ओकर माई दीस नकली गहना। हमहू अपने बियाहवा में गहनवा लेके आए रहे अम्मा, जेतना हमरे माई बाप का औकात रहा ओतने दिहिन, लेकिन असली दिहिन, नकली नाय दिहिन। अगर नाही औकात रहा तो जौन डलवा पे हम मंगलसूत्रवा चढ़ाए रहे, उहे पहिराए के पठाए दिए होतिन, नकली पहिरावे के कौन जरूरत रहा? नकली गहना पहिर के आए बा, उनके बिटिया ढिढोरा पीटत बा, 5 लाख के गहना है, 5 लाख के गहना है। हमहू टोला मोहल्ला में सबसे कह दिए रहे है कि हमरे देवरवा के यहाँ बियाहवा होत, बहुत बड़ मनई घर के लड़की है। अब्बे सब मुँह देखे अइहें, तो ये देखिए नकली गहना, ई बड़ मनई है। अब्बे सब मेहररुए मुँही मुँहा करे लगिहें, तब का होई? अरे, एकरे बाप का कहे के चाहत रहा, भैया हम गरीब है, कुछ दे नाय पाइब, तो हमरे लोग संभाल लेत, कुछ न कुछ ओका पहिराई देत। ये नकली गहनवा पहिर के बैठी रहिहें, सब देखे अइहें, तो का जवाब दे जाई? यही लागे तो ओकरे बपवा के फोनवा लगाओ तो। उहें फोनवा करे के जरूरत नाय बा, हम अपने आए गई। हमार बिटिया फोनवा कइके कुल हमें बताए दिहे बा। तोहरे लोग हमरे बिटिया के सतावत है उ। हम लोग तोहरे बिटिया के सतावत है। अबहिन 2 घंटा आए नाय भा और सतावे लागे। चार ठू नात रिश्तेदार आहें, टोला मोहल्ला के मेहरारू अब्बे मुँह देखे अइहें, ये नकली गहना पहिराए के पठे है, काव कहिहें वे लोग, मुँही के मुँहा करिहें, हमारी इज्जतिया जाई कि ना जाई? तोहरे औकात नाय देवे के रहा, नकली गहना पहिराए के पठे रहे हो, तगवे हमसे बताए दिए होतो कि अपने बिटिया के नकली गहना पहिराए के पठे ही, तो का हम लोग संभाल लेत। कहाँ नकली गहना है और के कहत बा नकली गहना है? ई काव है? तोरे अँखिया से देखात नाय बा? कहाँ, तनी देखी तो। ई तो उ गहनवा हइये ना है जौन अपने बिटिया के पहिराए के पठे रहे है। असली गहनवा दबाए लिहू का, अपने बिटिया के बियाहवा में देबू का? ये नकली गहना देखावत है कि हम अपने बिटिया के नकली गहना दिए ही। अम्मा, बुढ़वा तो सरेसर झूठ बोलत हैं। कैसन 420 खानदान के घर के लड़की लेके आए है उ? तू ई गहनवा अपने बिटिया के नाय दिए है, बिटिया के दुआरी पाए के सरेसर झूठ बोलत है, तनका तोहरे लाजो नाय लागत बा? नाही, उ गहनवा हइये ना है जौन हम दिए रहे। जल्दी से हमार 5 लाख के गहनवा निकारो, नाय तो जाके थाना में रपट लिखाए आइब। अब तो बियाहवा होइ गए, कुछ हमार बिगाड़ नाय पैबू। अब अगर हमरे बिटिया के सतायू तो जाके थानवा में इहो कह देब कि दहेज के लालच में ये लोग हमरे बिटिया के सतावत हैं।